जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। या पहले घूंघट उठाया, फिर पेट पर सुलाया और कमर में दर्द दिया। हे रात दिया बुझा के पिया क्या क्या किया रे, हे रात दिया बुझा के पिया क्या क्या किया। दूध, नरदहवा, दूध। हुआ लियो, ई क्या आई गा हो? दूध लइके। अरे का बताई बुआ हुआ हमार। कहि दियो अपना पी ले, हमरे लोग नाई पियब। लइ जा बुआ चुप्पे से तै पी ले, हमरे लोग नाई पियब। ए बड़की माई, बड़की माई हो। जा भाग यहाँ से बुआ, बड़की माई, बड़की माई करे है। अब बहरिसी हमरे लागत बा, कैसे आई? कैसे आयन? चली के आयन और कैसे? दूधवा पी ले दुलहिन, नुकसान नाई करी, ताकस देत है ताकस। लइ जाओ तू पी ले, तोहरे ताकस दिए, सबेरे उठ के तुहर दन्ना दन्ना काम करे खाए, इन्हें ना पियाओ। बहुत बढ़िया बादाम डारी के बनावा रहा दूधवा। ये नरदहवा, बकिर तो दुलहिनिया भिनहवा उठ के केहू से कही ना दिया कि बुआ दूधवा पी लिए रही, जौन लाए रही। तू डोला यहाँ से, हम केहू से नाई कहब, हम सोची थे तू डोली जाओ। क्यों नाई कही, पी लियो। कहानी केकर मुँह देखी का आज उठी रहन, बादाम वाला दूध पिए के मिल गए। बहुत बढ़िया बादाम वाला दूध है। जान परत पी के मरी जाबे। जीवन मा पहली बार बादाम का दूध पिए पा। मुँह में कुचुर कुचुर बादाम आवत है। या तो नरदहवा हरदम तोर सुहाग रात आवे, बादाम वाला दूध पिए के मिला। देखियो मरी ना जाए, वही में सांस फूली जाता हर दूधवा के गिलासों में। अरे करिया नरदहवा, तोर बुआ होई, ऐसे तोका कहे चाही? ना खोखी ना खेखारी चली आई दूध पियावे। एक गिलास दूध धरा है, देखात ना है पहले वैसे बेड़ा पर हमरे। हे हाँ हो, ऊ वाला के पी? तू ही पीबू हो। लागत है दुई गिलास छाके का मिल जाई। या बाऊ नरदहवा, हऊ वाला दूधवा अपना ना पी, ले जाई तोहरे फुफ्फा का पियाई दी, उन्हों ताकस आई जाई। ए हे, ऊ दूधवा बनाई ले जाए खा, ओका हम हमार दुल्हा पियब। जूठवा पीबू? कहो दुलहिन, जूठवा? तब और का? हाँ, ओहमा हमरे मर्द मेहरारू पीबे एक्कै मा। या मोरी मैया, एतना मोह, एक्कै गिलासा मा मर्दे जूठ पीहैं। ए, तो हमहू लइ जाई एतना अपने मर्दू का दइ दी पी लिया। या बाऊ रंगम्मा भंग डारे आई गई, इन्हें ऐसे घुसकाओ। इतना बढ़िया गाना गावत रहन, एकदम कोयल घट आवाज निकाल के। इतना मीठा आवाज है हमार कि सब हमरे आवाज का दीवाना है। और यह घर मा अपने गाना का प्रदर्शन नाई कर पाइत है। हमें जाए क है बिहार मा गायक कलाकार बने। हमरे घर मा अइसन दुलहिन आए, जौन जाति बा बिहार मा गायक कलाकार बनाए। या बाऊ नरदहवा, तोर मेहरारू गायक कलाकार बनि गए, तो हम्मा काव देबे नियगचार? तुहे देखात है अपन नियगचार, हम्मा कुछ और देखात है, तू जा यहाँ से। चली जाओ यहाँ से, नाहीं तो अगर गावे वाली बनि गए, तो फूटी कौड़ी नाहीं तुहे देब, तो देबो करी तो नाहीं देब। लाओ भाग जाई, दुलहिनिया कहा थी कि जो तो गायक कलाकार बन जाब, तो जो देबो करी तो नाई देब, दादा हमार घाटा लाग जाई। जाई था, जाई था दुलहिन, पानी वानी काम हो तो कहो लइ आई एक गिलास। नहीं, तू यहाँ से डोली जा, पानी वानी काम नाई है, रात भर पेशाब लागी सबके। जाई नरदहवा। तब का यहीं रहबू? ए, रिसियात है अनहरे। आई तो हरिया नरदहवा बकिर तो अपने मेहररुआ से कहि देई कि भिनहवा उठ के केहू से ना बताई, बड़े डर लागत है हमरे। ऊ काव? यही है दुधवा रे, बतिये बात मा दुलहिनिया कह ना दिया कि खौलौल का गढ़ का बदाम वाला दुधवा बुआ पी लिहे रही। तू डोलो यहाँ से, हम कुछ नहीं कहब। बुआ उहे चाहत हिउ कि अब रिसिया जाए, भाग जाए से। अच्छा ठीक है, जात हई, हई मुँह देखउवा दई के दुलहिनिया का घुघुटवा उठाए के मुँह देख लिहे, शुभ हुआ था। हमरिया बा वहाँ लागत बा, हम जाई था सूता। 7-8 बजे राती में अपने घरे सूत जात रहन, इनके लोग 12 बजाई दिही, 12 बजे तक तो जनी हमें खाना ही नाई दिही, और तो के जो खाना दिही, तो यहाँ आवत आवत इतनी देर में पहुँचाई कि 12 से ऊपर होई, हम जाई था सूता, हमार सूता टाइम निकल गए। तो का करी यार, तहार सूते के टाइम निकल गए, बुओ तो आई गई देर करे। बुआ टुआ कह दो, बियाह नहीं बुआ, अपने घरे जा। हाय रे दादा, भागली यहाँ से, नाई तो दुलहिनिया बिहान हमरे ससुरे हमें भेज के छोड़ी। हम तो प्लान बना के हई साल भर रहब नैहरे। दुलहिनिया, अच्छा हम यहाँ से चली जाई था, भिन्ने उठ के ना कहे बुआ तू जा अपने घरे। पहले तू आज हमें चानस दे तो तुहे कब्बो नाई जाए देबा, और रिस लगवाई तो अब्बा कह दे तू चली जाए जुनिए। दुल्हा हो, अगर तोहर बुआ ऐसे रिस लगवाई तो अब्बा जुनिए धाम भेजवा कर हम। अपने घरे है, अब काम ओराई गए। भाग जा बुआ, भाग जा, भाग जा बुआ, नाई तो बहजुनिए तोका जाए परी अपने घरे। अरे दादा, सही बात है, भागी। देखत हो सब है, सोचे रहन कि बदाम के दूध लइके चली था, अब दुलहिनिया पी के खुश होइ जाई। और साल भर हम हमरे ससुरे नाई भेजी, नैहरे रहाई दी, बकिर तो उल्टा होइ जाई लागत है। नाई गयू तू? भागो दादा, चली जाई, नाई तो साल भर रहू नाई पइबे नैहरे। गई हो? हाँ, हाँ, गई। बाबू नरदहवा, जौन दुधवा हम पियन है, आधा लइगन तोरे फुफ्फक दे दिहन, ढकोल लिहिन। का करी तू आहिउ बतावे? हे, हम्मे लागत है तोहरे बुआ का सामत सवार है, अब पइबे ही कुछ हमसे। गजब का दुलहिन बा, घुघुटवा तर से टर टर करे ही। अरे हम यह पूछे आए रहन दुलहिन कि एक गिलास पनियो धई दी, खाली दुधवे धरा बाय। तू रहै दियो, केहू के दुधवा अटकी नाई कि ते मरी जाई, तू भाग जो हसे बस। नाई रे बाऊ, पानी जरूरी है। तो चुपाई मार के लाओ, एक बाल्टी धई जा, जरूरी है, कचवाई दियो तू। भागो जाई हम भुइयां सूते। चली जा बुआ, कह दे तोर गोड़वा धइली। रहै दो बाऊ, 1 बज गा, हम जाई थे सूते। कह दियो, ले जाओ हो दुधवा पी लिया। यही नाते अइले रहन कि हो दुधवा मार ले जाई। तो ले जाई था भैया, तब का इजाजत लेबू? दादा कस के रिसियान, लाओ भाग ली। अब ना देखाई पड़ो तू। हाँ, हाँ, नाई देखाई पड़ब। मिली गई हो बाऊ। अच्छा, वैसे नात बात कोनो कामे काजे माने ना, बताई दी था। हाँ, हाँ, ठीक है, तू कहत हो तो नाई आनब। गई बुआ हो। तो का करी हो, जानी थे गई हो। अब चलो चुपाई मार के सुतो हो, बहुत रात हो गया हो, भिन्नही हमें 4 बजे उठे था हो। लाओ ई हरवा दई के मुँहा देख ली तहार। अब तू देखी भयो हमार मुँहा हो, और हम तुम्हें देखाई भय ना अपन मुँहा हो। हरवा वहीं धई दियो हो, जहाँ सोना कंगनवा धरा है हो, और हमें सूते दियो हो, और हमें ना परेशान करो हो। और इस लगवाई तो जोर जोर चिल्लाए लागत। अरे बाप, अच्छा तू चिल्लाओ उल्लाओ ना, केउ सुनी तो काव कही? ये खाची नात बात बटोर लिया हो, बियाह वराई के तो अपने अपने घरे नहीं जाए चाहिए सब जनी का। यहाँ हमार सेवा करे करती रुकी गई ही और कबाब में हड्डी बनत ही आया। ये नहीं, और ये जौन ये तहार दतुला बुआ ही, इन्हें तो बिहान तू भेज कर रहो। ये जा अपने घरे, का करिए यहाँ रही के? हमारे नहीं गई। बुआ हमार आवेली तो साल भर रहेली नैहरे। किए? वो एक साल तक नैहरे रहेली, और ना हम बिना खदियारा देखा करो। इतना बढ़िया माहौल बना रहा, कोयल घत मीठी मीठी आवाज निकारत रहन। तो कहूँ अब कौआ घत निकारत हूँ का? हे, हे, भुजाई तो करे थऊ, तू हमसे टेढ़े टेढ़े ना बोलो, नहीं तो तोहरे भर रिसवाई हमरे है। अच्छा, हरवा दे के मुँह देखा जात रहे दुल्हनिया का। या बाबू, कह दे तनी दुल्हनिया धीरे बोला, तोर फुफा सरम सूता हूँ, तक अवजिया सुनात है, तनिक तनिक अवजिया जात है रे बाबू, तो नरिया ई तनिक धीरे धीरे बतुआओ, धीरे धीरे बतुआए के चाही। हे, ये फिर आई गई हो। अरे दादा, भागो, जाई था दुल्हन, जाई था, जाई था, जाई था। सही कहू तू, कान पकड़ लिया परी, अब बुआ के नहीं है लाई ब्याह गौने में। काहे हो? तू दहिजरू पुतहु मर्दू हमार, तू ये बियाह अभी और करबे रहे हो? कहा था? ई कहाँ कही थे, ई कही था बियाह गौने में बुआ के नाई लावे लायक है। तब हाँ, अब देखो, हाँ, तो कहो तो है, ऐसे कहो नाई है कि बियाह गौने में बुआ के नाई लाई, एकर मतलब हमरे बाद अब की तू गोरहरे मेहरारू से करबो। अरे, तोहरे सिवाय हम फुटही आँखी से नाई केहू के ताकब। अब देख ली घुघुटवा तहार मुँहा उठाक। उल्टा बोला था, कहा था, अब देख ली घुघुटवा मुँहा उठाक तहार, मुँहा हमार उठैबो और देखबो घुघुटवा, आय, उल्टा बोला था। अरे यार, का करी, बुआवा सनकवाई दिहे बाय, बोली था कुछ और तो मुँहा से निकरा था कुछ और। अब की जो तो आए परी, तो तोहरे फुफ्फा का घिर्राए लाइब, तोहरे बुआ के यहाँ बैठाए देब अपने जगहिया। और दूधो पिए हैं दोनों जने आज बादाम का। जैसन सोचरिया रहली वैसन धनिया मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। हे जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। अब देखा कमेंट I कि सही कोयली देवी का आवाज कोयल अस है। हाँ, एक जने खाली करे रहे कमेंट कि कोयल अस आवाज है, अब सब जने सहमत है, सब है कहा था सही बात है, कोयल अस आवाज है। हम बहुत खुश हई हमरे मेहरारू का इतना बड़ाई होत है। अब देख ली मुँहा उठाए के घुघुटवा। ए, फिनु तो उल्टा बोले हो। अच्छा लइटिया बुझाई दी तब दिमगवा काम करी। तो दहिजरू पुतहु हमार मुँहा कैसे देखबो जब लइटिया बुझाई देबो, तू बौराई गहो लागत है। अरे बाप, धीरे बोलो, धीरे बोलो, फुफ्फा वसरवे में सूता है, वनके तक तहार आवाज जात है बुआ, कहीं नहीं है। भगवती चलो तो, हटो, हम सूते दियो। हले धई दिहन हार, अब नहीं देखब तुहैं। देखियो तो हमार संती अपने बुआ का डस दाई। नहीं तो हमार कुल काम बगदाई दिही, भिन्नही वन्हा हम भेज के छोड़ब। देखियो हो भैया लोग, अब चली थे सूता चुपाई मारी के। देख ली मुँहा हो। नहीं, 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 कहीं जाई कहीं हो। हाय रे पतई मरी जाई था, हमरे तने जोरे हाय लाग है। सूत लो बाऊ, तब सूत लो, सूत लो। बकर तो धीरे बोलो यार, ना तो बात सूता हम सरोम। तो सूता ही दिया। Good night, good night, good night. Good night, सूतो।